बताओ, बिटिया गए 4 घंटा होइ गए, पर हाँ कि बूढ़ा के मनवा कौनो फिकर रहै कि फोन करें कि का करें। हाँ, जब नकिया कटवाए दी, लइके भाग जाई, तब्बे ये शांति रहिहैं बूढ़ा। नाहीं बहुत ये चौ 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 करत हिन, अपने पतोहन का अंडर में राखत हिन, अपन बिटिया नाहीं देखत हिन, घर घुमनी घुमावत हिन, पैंट बुशर्ट पहिनइहैं, घुमनी घुमइहैं, कलेक्टर बनइहैं। चूल्हा चौका तो सिखाए नाहीं हिन कि केहू के घरे जाए तो दुइ ठू रोटी, एक ठू चाय जो केहू बनाए, कह दिए कि बहिनी हो चाय बनाए लाओ, तो बनाए दिहैं कि तो रस घोर दिहैं कि तो पनिये निछान दे दिहैं। कौनो सहूर उतीरा नाहीं सिखाए हिन, बस घर घुमनी का बनाए हिन। मनई कहत नाहीं, जस महतारी तस बिटिया, तो महतरिया उनके वही में रहा। सबेरे सबेरे चाह दे दियो, मंजन कइ लिया, आपन नहाए धोए लिया। हाँ, और ओकरे बाद मा अब आपन लइके गाँव घूमे, आपन यह कोरा से वह कोरा, अहिरिन टोला, कुर्मिन टोला, हर एक टोला बैठ बैठ घूमिहैं और मांग मूंग के माठा दही लइके अइहैं, जस महतारी तसे तो बिटिया। हे बहिनी, जब उनके महतारी के चिंता नाहीं है, तो हम ही का करे आपन मूड़ खपाई फालतू मा, है कि नाहीं? हमार पूत बिटिया हुआ, देखो ना है कौन मेर बूढ़ा कहिन है, जब उन्हें गौने जाए के जून होई, तब ओका मार कुल घोर घोर पियाए डरिहैं, जनम घुट्टी पियाए डरिहैं। जेका बचपने से उतीरा न सिखाए रहिहैं, तेका 6 महीने में कलेक्टरी पढ़ाए दिहैं। खबो वबो बना कि नाहीं दुल्हिन, कि खाए बिना मरबे ही? 12 बज गए है घड़ी मा। हैं, कब्बे नाहीं चाय पिए रहन 9 बजे, 12 बज गए, 12:30 होन चलावत है, अभी तक खा पानी नाहीं दिए हो। मने इरादा का है, खा पानी दिए है कि नाहीं? कि हो हमरे बिटिया का गोरे थे कि आवे बनाए दिए तो खाए लियो तोहरे लोग। रहिन केस तहार बिटिया, तुहे खा बनाए खवावे लायक? एक लोटा पानी तो दिहे ना तुहे, खा बनाए के अपने बिटिया खाते हैं, खावे हिन। मन्ने कब्बे नाई बिटिया तहार गए ही, कह के गए कि कॉलेज जाई थे। मने 12 बज गवा, स्कूल छूट गए हुई, अभी तक घरे आई नाई है। हाँ, पर तुम्हें कौन जरूरी है खोज खबर लेक? अब्बे पतोहिए उहे चली जाए कहूँ, देखो आधो घंटा लेट करे तो देखो माई भवानी, इनके बिटिया, उनके बिटिया बनावे लागत ही तू। हमरे महतारी दादा तक नाई छोड़ती, गरियावे लागत ही। बताओ, यह मेर भौजाई, हे भगवान, हे दइव, सात दुश्मने को ना रोजी की हो, यह मेर भौजाई। जवनी मेर तू हमें पतोह दइ दियो है, हमरे बिटिया का भौजाई मिल गया है। बताओ, अपने नंदिया की इज्जतिया अपने हथवा उड़ाए डारत ही। बताओ, अब हम का बताई, हे भगवान, मौत दे देते तो बहुत नीक रहती, कुल लीला देखे से बढ़िया। हाय रे दादा, ई कला दादा, जब महतरिया तनी कलेबाज है, तो बिटिया काहे ना रही? बच्ची कौनो दोष नाहीं है, अम्मा दोष तहरे है। मने तू ही तो हम कौनो चीज कही थे कि जाई था माइक लेके अनाउंस करे कि तहार बिटिया का करत ही, का नाहीं करत ही। मने तू बतावे लायक नाहीं है हमें तहार बिटिया का करत ही। ओए अम्मा, जौन हमार बतिया तुम्हें बेकार लागत ही ना, आज हम कही थे, ऐसे वन चोरी छुपा, ऐसे बतवइहैं गुदुन गुदुन, और ऐसे उनके उतीरा जो रहि गए, तो आज हम कही थे, काल का गाँव में नहीं कहिहैं, तब तुम्हें देखियो कैसे मकमक लागी। अभिनो टाइम है, सुधार लियो, सुधार लियो अपने बिटिया का, ठीक है? नहीं तो ऐसे रह जाबू हाथ में, हमार बतिया गांठ बांध लियो। हे, आज कहू तौन कहू, आज के बाद ई जबान अपने मुँह से बहरे ना निकालू, जानी कि नहीं? जब तक हम अपने आँखी ना देखब, काने ना सुनब, तब तक चाहे तू कहो, चाहे ललका कहा, चाहे दखिनहा कहा, तोहरे तीनों जनी के बात में हम ना आइब, का जाने रहो। तीनों जनी के आँखिया फूटत हमरे बिटिया के देख के, सोचत हूँ कि कब बियाह भय, कब जाए हैं। जानियो कि नहीं, तोहरे लोग के मनसूबा हम कुल जानित है। आपन खाना बनाए के अपने हांडी डेहरी में भर लियो। भतार काटो नहीं कही, हमें नहीं खाए के तोरे हाथ के बना खाना, हम अपना बनाइब, अपना खाब। हे अम्मा, इतना बुरा लागे वाली बात नहीं कहन है। खबवा तैयार होइ गया है, खाए लियो। तू खाए लियो, अपने भतारन का खवाए दियो, हमें नहीं खाए के है। आवे दियो बनवारी तब बताइत है, जौन जौन तू कलामात करत हियो। देखत हो बहिनी लोग, अपने बूढ़ा के हम बस एक ठो असलियत बात बताएन। बताओ हो बहिनी लोगे, कौनो गलत किहन है? अरे हमार नंद हुए, बिटिया बेटारा हुए घर के, आ बताओ कौनो गलत काम करें, बड़ी भौजाई हुई, तो मने हम उन्हें बोले डांट नहीं सकत हन। अच्छा चलो हम नहीं बोल डांट सकत हन, तो उनके महतारी बताई दी, उनके महतारी बोले डांटे। बताओ ले हाल, खर के जमाना ना रहा, सही कहा पड़ोसे ना रहा, मने कहावत नहीं कहते, खर कहा पड़ोसे ना रहा, वही वाली हाल है हमरे बूढ़ा का। हैं, भाग जाए चाहे उछिंद हो जाए, हमार पूत बिटिया हुए, लुआटे जाए, हम ना कुछ बोलब। चलन बहिनी, अरवी डाल के दाल बनाए हैं नाम डाल के, चलन दाल भात बन गया है, चलन खाए। हाँ, बूढ़ा खाए चाहे जाए, उछिन्न हुए जाए। अरे हे जीजी, कहाँ है यू? हाँ? अरे दादा, ई तो ललकी बोलत ही। अरे हे हियाँ आओ, हियाँ खा बनाई था, आओ जल्दी से। अरे हमार जिज्जी, तू यहाँ हयू? हम तोहे कहाँ नहीं हेरेन, वहाँ जहाँ गोबर पाथत हू, वहूँ गएन, कोयर नदक लगे गएन, कमरा में गएन तोहरे, यहाँ बैठी है तू। अरे जीजी, गजब होई गवा, गजब। का होई गवा रे? तो जौन मेर बोलत है, हमारे एकदम चेहरा बैठा चला जात है। आओ, आओ, हाली से बताओ का होई गवा? अरे हमार जीजी, जवन तू कहत रहियो कि बच्ची के थोड़ा से बतुआत ही लागत है, जैसे जात हो तैसे फोनवा बंद कइ दिया थिन। अरे वहीं कुट्टी बाबा के, जौन कुट्टी बाबा के मढ़ावा नाई छावा है झोपड़िया, अरे खेतवा मा वहीं बिचवा मा मसनी एक लगा, अरे बहिनी वहीं एक ठो लवंडवा आए रहा, वही से बच्ची मिलत रहीन। अरे हम जीजी आज देखन। फुरे रे ललकी, देख ललकी, हमरे डाउट रहा, डाउट। देख, देख, हमार डाउट एकदम सही निकरा, एकदम सही। मनई कहत नहीं, वह वाली हाल होई गए। हाँ, ई जवानी मने न भावे, सीख डोले तो हंसी आवे। अरे वनके इतना हंसाब, कूद कूद चलाब। अरे हम वही से शक्का होई गवा रहा, पर ई बुढ़ंची जो नाई है, ई बुढ़ंची विश्वास नाई करत, ई बुढ़ंची के देखावे के पड़ी एक दिन। देखियो, आज तुहू देख लिहू। बताओ, जब गाँव के बहिरे मिलत हिन, आज तू देखियो, काल कौनो औरो मेहरारू देखी, बसाई तब बूढ़ा के मुँह करिखा पोत दी वही लागे। जाना अपने बिटिया का जज कमिश्नर बनावत हिन बैठी, पैंट बुशर्ट पहनाए पहनाए घुमावत हिन जौन। जाए दे जीजी, हमार तहार का जात है ही नहीं तो, हैं, जाए उछिन्न हुए, जाए माई बिटियो, का करे है, एक दाएं कह दिया, हमहू देखे ना, आज आवे दियो बूढ़ा का खाना खाए, हम एक दाएं कह दिया बूढ़ा से, ठीक है, ओकरे मामा बूढ़ा जाने, उनके काम जाने। तब अपने बिटिया के जज कमिश्नर बनावत रह जइहें, केहू थूकी ना, केहू पूछी ना, गाँव भरे में गंधाए जइहें। तो जैसे बियाह होइहें, तैसे गाँव मनई कह दिहें, और वैसे भी गाँव मनई के साथे कहाँ बूढ़ा नीक किहे हिन, जे इनके कौनो बात छुपाई। सही कहा थू ललका, धनिया, मिर्चा, मेथी, खत्ती दादा, ये सब का गरियावत हिन, त कवन मेहरारू इनके बात छुपाई? इनके बिटिया के रंगरलिया जब जान पाई, त वैसे सबका बताई दी, गंधाए जइहें, बियाह न होई, उमिर भर यहीं छाती पीपर लगइहें। हे ललका, का करत हियो? तनी भर नेबुआ पानी घोर दियो। जानी कि नाहीं, वह पी ली थे, भूजा चबाई ली थे। और मोटकी भैंसिया खाते हम खाब ना खाब। और संझा के तू भित्ता जायो, तू ही खाब बनायो। मने ई का है अम्मा? काहे उनके हाथे खाब ना खाबू? कौनो हत्यारी किहे हिन का, जो उनके हाथे खाब ना खाबू? हाँ, तोरे बिटिया निहायत लौंडन लौंडन से नाय बतुआनिन है, ले ले भागिन नाई है। हाँ, यह कमी किहे हिन। लिया, भतार काटी तोहू का अपने रंगमा रंग लिहिस। अब तोहू हमरे बिटिया के बारे में उल्टा सुल्टा अनाप शनाप बोलत हियो, आए? अपने अखिया से बूढ़ा, अपने अखिया से रंगे हाथे पकड़ के आयन है तोहरे बिटिया का, देख के आयन है। हाँ, बस यह नाई किहन कि लौंडवा के बगलिया बैठी पकड़ के हैंच के नाई लायन है तोहरे बिटिया का, और बाकी अपने आँखी दीदा देख के आयन है। हम्मे तोहरे लोग के बात के विश्वास नाई ना, जब तक अपने आँखी ना देखब, तब तक हम विश्वास ना करब। ठीक है बूढ़ा, वो दिन दूर नाई है, जब घर के पिछोरवा बोलाए बोलाए मिलिहैं, तब तू देखबू अपने आँखी, तब तू विश्वास करबू। आज तो कुट्टी बाबा के खेतवा में मिलिन है, काल वह घर के पिछोरवा बोलइहैं। कहूँ सही तो हमार बिटिया गुल नाई खिलावत है, नाई तो यहन दोनों जनी के मुँह उज्जर होई जाई। का करी कि तो अपने जाई बिटिया के लगे फोन लगाई, पूछी, अभी तक आयो नाई है, 5-6 घंटा होई गा। देखो जिज्जी, भाग गईन बूढ़ा, बहुत मकमक लागी गए उन्हें। अब लागत है बूढ़ो बच्ची के पीछे लगी हैं। खूब सुनाइस ललका, त खूब बढ़िया किहिस, एकदम हमार मन खुश होई गए। चल तोहका खती पुदीना चटनी बनाई दी थे दाले भाते खाए के सब्जी। हाँ जिज्जी, हमार फेवरेट है, बहुत मजा आई जाई, बनाई दियो, तनिका आमो डाल दियो एमा।